हमार तबीयत खराब है, चली देखि आई, चला हाल चाल ले आई। दुल्हन काकी। अरे आओ ना रंगसरी दुल्हन, आओ बैठो बच्चा। सुना है तोहार तबीयत खराब है। हाँ, तबीयत तो खराब है रहा, आओ बच्चा, काहे ठहराई हो, बैठो, आओ। आई थे काकी। बैठो बच्चा, यहीं बैठो, हाँ। और काकी का हाल है? अरे वो हमार बच्चा हाल का पूछत हो, आए? आज दुइ तीन रोज से नहीं, बहुत तबीयत खराब है हमार, हाँ, बहुत तबीयत खराब है। और तमाम दवाई सब कहूँ ले गए हैं, नंबरदार करवाए नहीं। बाकी अभी परहिया नरहिया तो ठीक है रही हो। अरे वो हमार बच्चा परहिया नरहिया तो हम ठीक ही रहे हैं। वो पता नहीं का होइगा पर नरहिया हुआ है, सुबेरे सुबेरे कुछ खावा तो ऐसा हमार हबक लागे लाग। बस हमका लेके गए दवाई करवावे डॉक्टर के रहिया। डॉक्टर पता नहीं का बताइन बच्चा कि तोहरे बीपी लो है तो हाई है, कहेन कि बोलेउ ना, तो कम बोलेउ बच्चा। ओ काकी, हमसे कहेन। ओ काकी, ना बोला करा, बता, दवाई करावत के पैसा लागत है। अरे वो हमार बच्चा तो कोई आ जाए तो कोई से नहीं हाल चाल ना करे, आए, कोई आ जाए दुआरे मुहारे तो उसे हाल चाल तो करहिन पड़त है, आए। सही बात काकी। हाँ, बताइन डॉक्टरऊ कि ले जाओ दवाई खाओ, पसर पसर भर दवाई दियत है बच्चा, आए, तीन चार टीएम दवाई, दवाई जो पचाएगा है दो तीन दिन में बच्चा हमार जो पचाएगा है। और का बताई, जब पे जाइत है तब पे इधर सुई उधर सुई, यह दवाई वह दवाई, बिल्कुल जो कचान है बच्चा हमार। और उधर वो यहाँ कहा करत हैं कि तू बोलेउ ना। अब बताओ हम हुआँ कौन में ताला लगाए ले अपने की ना बोली हम। अरे तो बाकी तो बहुत बोलता हो। अब पूछो तुहार कौन खातिर बोले? अब तो हो रिसियात हो बच्चा हमरे ऊपर कि ना बोलो। अरे ना बोला करो। अब जब ज्यादा बोले लागो तो फिर लेके जाइए, फिर उधर जावा दिया है। बच्चा अब तू आई है तो तुम से हाल चाल ना करी आए। का हो, जब से नरेश तो है, एक घंटा होएगा, कच, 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 कच किहे हो तू, हैं? ए, काहे तोहार देही जरी गए, कोई आएगा हाल चाल करे लागिन तैसे? डॉक्टर जब बताया है कि तुका अतना ना बोलो, हैं, कुछ परहेज करो, ये हमका गाड़ लेवे हो तू। हमरे कोई कमाए हो धमाए वाला नाई है। हैं? तब ले चलो आज सल्फार खरीद दियो, हमका खाए लिए मिल जाई, तो कुछ बोलबे नहीं करी, कोई दुआरे मुहारे आवे तो कोई से बोली ना, हम बताओ दादा है सब कोई। अच्छा, तो पर हम बताएं काकी, तू बहुत ज्यादा बोले लागे थे। वो हमार बच्चा, कोई आवत है, तब यही लंबरदार काका तो हाथ जोड़ हमार मुँह पकड़े लागत है। अब बताओ, हम कहीं बोली चाली ना। तो मुँह ना पकड़े, तो मुँह पकड़े वाली करत है, चुप पहले पेटे पहुड़े रहा करो। कब तक पहुड़ी रहा करी बच्चा, जहाँ पिराए लागत है। अरे तो पिराए लागत है तो उठ के बैठ जावा करो। तो बहुत देर से नहीं हम बैठे ना, तू आए हो तो हम बैठे नहीं बच्चा हमार, हाँ, दवाई पानी खावा है। आप जे देखो ते हमार मुँह पकड़त है, बिना बोले कहाँ चलाऊँ है, बतावत है लोन ज्यादा खाओ, और हमका लोन नाहीं नीक लागत है बच्चा, हम लोन नाहीं खाए पाइत है सही कर। ओ हमार काकी, कौनो नियर खाओ तू। हाँ, पता तो नहीं। ठीक हो जाए जल्दी। हमका नहीं गया बच्चा झरावे, तो है बताए तू है कोई पकड़ दिया है। हाँ, पकड़े वकड़े तुका कोई नहीं है काकी, खाली दवावा खावा करो, परहेजवा केन करो, तो नीक होई जाई हो काकी। तो भाई बच्चा हमार, हम कौनो भैंस गोरू होई जौन पसर पसर लोन खाए नहीं, बताओ हमार लोन खाए जात है। डॉक्टर बतावत है कि पानी पियो 3-4 लीटर रोज, बताओ यात्रा ठकनी में यहाँ 3-4 लीटर पानी के पी पाई बच्चा। अब तो जाओ बच्चा, है बहुत देर से तो दो जने बतुआत हो, तुहूँ ना मना कर पावत हो कि ना बोलो, उतरा परहेज करो कुछ, आए? यही माने ये घर मा चुप्पे बैठ रही थे, कोई बोली चालित नहीं है। अब तो आई गई भाई, दूसरे बतुआए लागे, निकले मोड़ पिराए लागे, आई गई भाई, चल, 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 कराई लागे हमरे। आता तबीयत खराब है कि बोल नहीं चाहते हैं। अब चुप आ जा, चुप आ जा, काका, हम चार बार सुनावे लगे, देख लियो। अब जाई थे। अब तू चुप आ जा, मैं नीक ना, तुम मर जाई हो। आई हुए हमका देखे के सरापे आई हुए सरापे बच्चा। नहीं, हम जाए तबे, लेकिन तू ऐसे बोला ना। जाओ, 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 को समझाया जाओ इनका, कि इतना ना बोलेंगे, हैं? हम कहूँ ना, अब तो जाओ। तू नीक ना हो, मर जाई हो ऐसे। हाँ।